चलो, लौंडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। लौंडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। लौंडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। कैली, हाँ, नहीं, ठगहा इनके ऐसी तैसी मछली जौन आई। लूटे खाए के है, कौनो मेर बगैर पूजा पाठ करे, कौनो धंधा सफल नाहीं होए के है। महतारी तू ही जानो, हाँ, तोहरे नाव लेके चलित है, चाहे ठगी होए, चाहे चोरी होए, चाहे बेईमानी होए, कुल मा तोहार काम लागत है। और तू जानत हो, हमें खतरा आवत जात है। तुम्हें तो सब पता है कि बाबा कितना जानते हैं। का हैया पकड़े जरबे न करी, का किहा हो दादा? मछेसिया न बरी। हाँ, बेईमानियो करब तो लागत है, वहू न सफल होई। ले, फिर बताइएगा। अरे बरो दादा, ये नहीं बरा। बैठ के बाहर एक बेरी। बयार बहुत चलत है। मचसिया न जरी, ऐसे रही गवा तो। आप पकड़ पाई से कहिया पकड़े। माता जी चाहत ही कि का नाव है, ठगी बेईमानी हमरे थाने में ना होए, लेकिन बगैर इनसे आज्ञा लिहा कहाँ हो पाई? नहीं, अभी ना गाड़ब। क्या करे जा रहे हो बे? क्या करे जा रहे हो यार? अब होइगा पूजा पाठ। अब चलित है महतारी। ठगी पर थोड़े ज्यादा ध्यान दिहो, हाँ, कि कमाई करे रे हुए। घाम होइगा, पूजो में लेट होइगा, मनई आवत नहीं है। यहाँ कहा बता है? अरे वाह। अब आराम मिला तनी है। सीताराम। आज सबेरे से नहायो लिहन हाली। को मनई अइहैं न तो एको काम न ठिकाई। को मिला देखातो ना है। ऐसे रहिगा तो कहाँ से काम चली? अच्छा, वह दो तीन मिला आवत है बानर हाथ बहुत गर्मी है भाई, बाबा के। बहुत दूर दूर से आदमी आवत बाबा के। हाँ, आवत तो हैं यार। योग साधना में बैठे हैं। तपस्या करत है यार। चलो, चलो। बाबा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो। बैठो, बैठो सब, हाँ। चलो, कैसे आए? अरे बाबा, आप एक लगा आए ना, बड़ी तकलीफ है बाबा। अरे हम तोहार तकलीफ जतरा होत है सब जानता हूँ। जानत हो बाबा? लेकिन एक सेकंड। ई का करत हो बाबा? ई का करत हो? ई का बहुत बदतमीज बाबा। बहुत बदतमीज। मोबाइलिया रखे हैं यार। पढ़ा लिखा हो? हाँ बाबा, पढ़े हैं। आप अपने बारे में तो हमें कुछ बतायो ना है। ना बाबा, अबहीं हम कोई के नहीं बताए। कहाँ रहत हो, कहाँ से आयो है, का तोहार समस्या है, कुछ बतायो तो है नहीं। हाँ, अब आप बताओ अपन मैटर, का दिक्कत है तुम्हें? बाबा, एक ब्लैक मैटर है। अच्छा, ब्लैक मैटर है। जितना ब्लैक तू अपना हो, उतने ब्लैक मैटर हो। चाहे अलेक हो, चाहे ब्लैक हो, लाल, पियर, हरियर, नीला, पीला, जितना हो, सब आज बाबा सिद्ध करिहैं, सोंटा बाबा। सही, बहुत करिया है बाबा। पढ़ा लिखा तो है ही हो। हाँ बाबा। आप हमारे दरबार, आप जो है सोंटा बाबा के दरबार में पांच सवाल लेकर आए हैं। हाँ बाबा। आपका नाम विवेक है। हाँ बाबा, हाँ, हाँ। छिनरई चक्कर में यहाँ एक ठो घर मा कूदा रहे हो। हाँ बाबा। एक औरत ने आपको तमाम लातों से मारा, आप उसके ई बाबा तू कैसे जानत हो ई कुल बतिया? दांतो काट लिहो रहा। ओके बिटिया वहाँ निकाल चप्पल है, चप्पल तुहाँ घर मा मारी। अरे बाबा, बस, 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 बाबा, अरे हम, अरे बाबा, आप बस। हाँ, बहुत बैठो उधर। बस। बाबा बड़े पहुँच वाले हैं यार। बहुत बड़ा छिनारा हो भैया तू। ए लड़का, है? चुप। सरल वर्मा। आओ यार, आओ, आओ। कैसे आए हो? का दिक्कत है? दिक्कत बाबा का बताई, अब हमार अम्मा अकेले ही और सोचन कि ला मेहररुआ ले आई तो कुल खाना वाना बना के परेशानी खत्म हो जाई। आप तीन सवाल लेके आए हो, बियाहे से परेशान हो, अम्मा का बताए हो? अरे उनके गोड़वा में हाँ, या गोड़ के दिक्कत है, है ना? अब करे तो हूँ बहुत हरामी ही 17 बड़े उमरिया में। हैं? का लिखा है बाबा? का लिखा है? ये बात सही है? तू बहुत छिनरा है। सही तो है बाबा। ये अबहीं अत्ता तो बड़ा तू हो, अब ई सब अबहीं हरामपन तुम्हें करे के चाही? बाबा। देखो, ई का लिखा है? ई सब काम गलत है ना, ये गलत है। चल, ले, एक लपोटा मारो, उधर बैठ। दरबार में ई सब सवाल लेके आए जात। छिनरा हो यार। हमरे जानी सही हुई छोट कन यार। छोटा पैकेट बड़ा धमाका। अगला नंबर रोहन बाबा, ओ रोहन वर्मा हो। खुश रहो, खुश रहो। का समस्या है तोहार? अब समस्या हम का बताई बाबा, आपे बतावा जा। अरे कुछ बताए डारो, बाकी तो हम आपका मैटर पहले लिख लिया। अरे अब कुल हमरे पैसा वैसा नाय बचत है और शादी ब्याह कुछ ना हुआ था। आप अपने बारे में तो हमें कुछ बतायो ना है। ना बाबा, कुछ ना बताए हैं। आप हमरे लगे छह सवाल लेके आए हो। हाँ बाबा, लेकिन आप कौन ऐप से वही देखत हो? ये सोटा बाबा ऐप्स हो, दुनिया का कौनो आदमी सोटा बाबा यूट्यूब पर लिखबो, सोटा बाबा ऐप्स, जुरते आपके मोबाइल पे है, सब कुछ ओपन हो जाई, हम जुरते दिखाए लगा। चलो ठीक है बाबा, मैं लोड कर ली। सुनो। हाँ बाबा। परदेश में आपके कमाई नहीं होत है। हाँ बाबा, आप कैसे जानत हो? ब्याह के चक्कर में परेशान रहत हो, बहुत परेशान हूँ बाबा। जितना रुपया कमात हो, लौंडियाबाजी करत हो, उन्हीं पीछे बर्बाद करत हो, ठीक है? और बाकी घर और समाज में तोहार कौनो वैल्यू ना है, इज्जत ना है, जूता लात हमेशा खात हो। घर में ना है बाबा। हाँ, बाप तोहार एक नंबर के बेवड़ा है, वैसे बेवड़ा तू। हरामीपना दोनों जन के सवार रहत है। और का बाबा? सब कुछ अपने हिसाब से देख लो, लिखा है। अरे बाबा, हम कम पढ़े हन। शाबाश बेटा। ठीक? बहुत बढ़िया। सुनो, बहुत बढ़िया। आप जौन है, हाँ। एक कुतिया जो थी, बिलायती जियाई हुई कुतिया थी, आप तीन लोग भिड़ के उसका बलात्कार किए, 7 साल उसके चक्कर में कैद भी हुआ आपको। अरे बाबा, ये सब गलत लिखा है बाबा, ये सब झूठ है बाबा। भारत समाचार बताओ, सही है कि गलत है? सवाल जितना सोटा बाबा बताइए, एक्को गलत ना हो सकत। हम कुछ ना करें ना बाबा, मैं दोनों मिला पियरे उठाए लाए रहा बाबा, हमें कुल ना करना कुछ ना। अरे लेकिन फंस गए ना, वहीं कुल फंसाए गए रहा। बात सही है। हाँ, बात सही, लेकिन हम ना रहे बाबा। हाँ। हम ना रहे। सुनो, और बात ना बताई? बता दियो, पूरा बात बताओ। और सुनो। पूरा बताओ बाबा। एक जन का पतोह भगायो है, ठीक है, बुढ़े ने कहा कुछ गलत लिखा है बाबा। समाज बिच्चे में पटक के मुँह में तोहरे पेशाब भी कर दिया। बस, हम तोहरे को कोनो काम न कर पाए, भागो यहाँ। अरे बाबा, यार सुन। मारो बाबा, एक मारो लाते लात, भगाओ, भगाओ। भागो यहाँ, तीनों जने जाओ, मार, तोरे ई छिनवे के हमारे अरे बाबा। जाओ। यहाँ साथ अरे बाबा। भागो, भागो। अरे बाबा, इतना पैसा लगी, इतना पैसा लगाई बाबा। हवन के सुन ले बाबा। 10-10 हजार तीनों इनके लागी, तब हवन कराए पाए। अरे बाबा, पैसा, पैसा चाहे जो लागे बाबा। 10,000 बहुत ज्यादा है कि हम उतना ना लगाए पाए। सब मैटर सॉल्व करावे के तब लगा, लगा। बाबा, 10,000 हम कहाँ हम दे दिए बाबा 10,000। सुनो, तीनों जने हवन कराओ, 10-10 हजार रुपया लगाओ, जाओ, कार्य सिद्ध होई, कुरिया के कृपा लागी, आशीर्वाद है। कुकुरिया कृपा लागी। अरे कुरिया कृपा लागी भैया। अच्छा बाबा। अच्छा बाबा, अब चलो। जाओ, 10-10 हजार के व्यवस्था करो, फट देना 1 घंटा में हवन कराई, कार्य सिद्ध। कहिया बाबा? यही लागे भैया, कहिया के बतिये छोड़ो, यही लागे। रुपया लेके आवा जाते हैं। हाँ, शुभ दिन है बाबा। आज सोमवार दिन है, हवन गुप्त कराई। ऐसा ना हो फिर भाग जाए आओ। ये भाग जइबे? मैं बहुत मेरा हो गया। एक काम करो सभे ना। हाँ बाबा। अब ई तो जान लो कि आज जिंदगी के सबसे बड़ा दिन तोहार सबका है। हाँ। हाँ, अतरा भारी काम करे जात। पहले काम करो, हाथ मजल लो सब। हेलो, मुड़े से लगाओ। जौन दक्षिणा लाए हो का पहले लाओ, यहाँ रख दियो। दक्षिणवा भागत है बाबा, आप ही लगा करती। अरे अब वो यही लंगिया आइबे करी भैया, अब का करा जाए, लाओ। लो आप। बाबा, आप गिना चाहत तो ले जाए पूरा पैसा। चलो ठीक है, लाओ सब, चलो लो हाथ में जल लियो। अब हम जैसे स्वाहा बोला, सब स्वाहा बोले हो, आए? हाँ। हम मंत्र पढ़ी थे, स्वाहा बोले हो। ओम दक्षिणाय नमः स्वाहा। स्वाहा। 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 अब एक काम करो, आहुति फिर उठाओ अपने अपने हाथ में। अब जौने जौने लड़की से प्यार करत हो सभे, वहके वहके आप, तू उनके को, वो उनके को, वो उनके की ना कियो, अपने अपने वाली के सभे ध्यान करो। ठीक है बाबा। हाँ, पहले का चाहत हो कि वो हंसे बोले? हाँ। हाँ। हाँ, हाँ बाबा। चलो, आहुति लियो। चलो, लियो। हाँ बाबा। लड़की हंसाय नमः स्वाहा। लड़की हंसाय नमः स्वाहा। लड़की हंसाय नमः स्वाहा। स्वाहा। चलो, फिर से आहुति लियो। बाबा, बतवाई बतवाई नहीं? हाँ भैया, सब कराई थे। चलो। सबर रखो। हाँ, चलो। ये बताओ कि मोटी पातर ही? पातर ही। तोहार वाली हो? मोटकी। तोहार वाली? न ज्यादा मोटे नहीं, न पतरे ही। चलो, अच्छा, ठीक है। चलो। मोटकियाय नमः स्वाहा। पतरकियाय नमः स्वाहा। स्वाहा। मझिलाय नमः स्वाहा। स्वाहा। बतुआय नमः स्वाहा। स्वाहा। अब जान लो, बतुआ। और का चाहत हो? और? अरे बाबा, कुछ नंबरो मिल जाए। हाँ। चलो, आहुति उठाओ। चलो, तीनों के नंबराय मिल जाए नमः स्वाहा। स्वाहा। तीनों के नंबराय मिल जाए नमः स्वाहा। स्वाहा। तीनों के नंबर मिल जाए नमः स्वाहा। स्वाहा। चलो, आओ, फिर से उठाओ। चलो, लौडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। लौडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। लौडिया ताकाय नमः स्वाहा। स्वाहा। और का हो चाहिए? अरे बाबा, बियाहवा हो जाए। बियाहवा, हाँ, वह बियाहवा। हाँ, चलो, फिर से उठाओ, फिर से उठाओ, फटाफट उठाओ। हाँ। समय नहीं है तरा, 51 आहुति, एक से एक आहुति हो जाए, बहुत है। चलो, चलो, उठाओ। हाँ, हाँ, बाबा। बियाह होइ जाए नमः स्वाहा। स्वाहा। बियाह होइ जाए नमः स्वाहा। स्वाहा। बियाह होइ जाए नमः स्वाहा। स्वाहा। अभी बताओ कि मने मेहरारू कस चाही, गोरहर करिया कस रहा? अरे, हमरे पसंद करे हैं बाबा। ई नाई। हाँ। मने कस ही? गोरहर। गोरहर, तोहार वाली? सावन। तोहार? करिए हुए इनके गति। अब रहा यार। अच्छा, चलो। गोरहराय नमः स्वाहा। गोरहराय नमः स्वाहा। करियाय नमः स्वाहा। अब तोहार वाली कस रही? हमार करिया, इनके मीडियम रही। अच्छा, चलो, मीडियमाय नमः स्वाहा। स्वाहा। मीडियमाय नमः स्वाहा। स्वाहा। चलो, आओ, एक काम करो ना। ओकरे बाद का होई चाही? अरे, वो का घरा आई जाए, घरा। घरा आई जाए तो वो तो अइबे करी। रील उल बनावे वाली चाही। हाँ, रील, रील हाँ, साथे बनावे। ऊ चाही। हमरे इनका भेजे, सिर्फ आप लोग ना भेजे। हैं? नहीं भेजे। तीनों जन के वाली रील बनावे। हाँ, तीनों चलो। का। फेसबुक, इंस्टा चाहे जहाँ। हाँ। चलो, फेसबुक, इंस्टा और का, का रहा? यूट्यूब। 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 मौज। हाँ, हाँ, मने सारा ऐप्स। चलो, आहुति उठाओ। Social media. हाँ। कुल ऐप्स पर रील बनावे नमः स्वाहा। कुल ऐप्स पर रील बनावे नमः स्वाहा। बिकट मेहरारू रोवाए नमः स्वाहा। स्वाहा। चलो, आहुति होइगा। अब पूरा आहुति उठाओ सब। पूरा इकट्ठा कर लो, तीनों जन के एक काम करो। ला, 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 ला। हम छोड़ दो, हम छोड़ो। हाँ, चलो। यक्के दाईं डाल दियो, हाँ? हाँ। ये देखो, ये कोनो बड़ा उड़ा जाता है। ऐसे तो हाथवा लगाए दो। हाथवा लगाए दो। नहीं, हम धरे रहो, पकड़ो। नहीं, तीनों इनके चलो। इकट्ठे लेके चला जाए। इकट्ठाय नमः स्वाहा। इकट्ठाय नमः स्वाहा। सब डार दियो है? हाँ बाबा। अब जाओ सब आए। आहुति तो आज को होई गवा। अब कौनो दिक्कत ना है, काल से चरचरौआ फोन आई, करकरौआ बतुआओ। जा। हमरे सबके नंबरवा कैसे चला जाई बाबा? अरे सब वो आई गई है भैया। हाँ, नहीं बाबा। चलो ठीक है बाबा, आपके आशीर्वाद। जाओ, छोटा बाबा का आशीर्वाद है, जाओ, प्रसाद। ठीक है बाबा, ठीक है। बाबा की जय हो। छोटा बाबा की जय। छोटा बाबा की जय। प्रणाम। प्रणाम बाबा।